आप सब बहन नमस्ते, और सब ठीक ठाक है ना? और सब बढ़िया चलते है आप सबका ना? एक तो होली के कहानी सुनावे, आप सब सुन लें। मथुरा मा एक महात्मा रहन। वो महात्मा बहुत विद्वान रहन, बहुत जानकार रहन। बैठे वहीं भाई, जितना उनके सब लगे भाई रहन महात्मा, सब बैठे उनका कथा पूजा पूजे, बहुत भक्त रहन, बहुत पूजा पाठ करें। ओमा एक जने सेठ रहन, वो सेठ बहुत बड़वार रहन, बहुत धनी रहन, बहुत ज्यादा उनके कारोबार बहुत ज्यादा चलत रहे। उनके कारोबार चले, उनका बाहर के आना जाना लाग रहे, बाहर आवे जाए। एक दिन से गएन कन्नौज, कन्नौज से इत्र के शीशी लायन, इत्र के शीशी लायन, इत्र के शीशी लेके आयन, लेके भाई गएन, उनकी महात्मा के कुटी में लेके गएन, तो महात्मा रहन नहीं, महात्मा नहीं रहन, तो केहू से पता लगायन कहाँ है, तो केहू कहिस कि समुद्र के किनारे अहैं, वहीं समुद्र के किनारे अहैं। तो भाई लेके हुआँ गएन, हुआँ गएन, तो महात्मा वही समुद्र में खड़ा होइके खूब किलकारी मारता, हंसता, अपने मन मस्त हैं। राधा कृष्ण होली खेलत हैं, खूब होली चलती है, उनके ऊपर डालत, उनके खूब होली चलती है। खूब खुश होई मगन देखत हैं, खूब मगन भा हैं, किलकारी मारत हैं, हंसत हैं। और उनके भाई सेठ पहुँचेन हुआँ, कहेन, "आपका इत्र के शीशी लाए ही आपके बरे।" तो देखेन भाई, देखेन तो लखिन, कहेन, "लाओ।" इत्र के शीशी ले लेहन, वही समुद्र में अड़ोरे लागेन, अड़ोरा शुरू कर देहन। तो जौन राधा कृष्ण होली खेलत रहेन, वही बर्तन में चला गया, तो उनके पिचकारी में पहुँच गया, तो पिचकारी से राधा कृष्ण के ऊपर सारा पड़ गया। अब वो सेठ सोचत हैं, "इत्र शीशी तो हम सारा समुद्र में डाल देहन, एक हम इस्तेमालो नहीं करे, एक तक सूंघो तक नहीं रहे, सारा हिम समुद्र में डाल देहन।" अब इतना सोचेन, बहुत चिंता में पड़ गएन, इतना कह के चला गएन भाई, अपने घरे गएन। अपने घरे गएन सेठ। फिर दूसरे दिन फिर उनके कुटी पे आयन, उनके कुटी पे आयन तो महात्मा खूब मगन रहें भाई, अपन कीर्तन भजन गावत, वही में गुनगुनात अपन मस्त रहें, आँख बंद करके अपन वही में मस्त पड़ा रहें। तो कहत हैं, तो तनी देर में उनका आहट सुनेन, तो आँखें खोल देहन, आँखें खोल के कहेन, "आवा, आवा, आवा।" अपने पास बुलाए लेहन, बुलाए कहत हैं, "आपका इत्र के शीशी बहुत काम देगे, बहुत मतलब गजब मजा आए, जैसा मजा आएगे कि बहुत आज आएगे।" कहेन, "का?" कहे, "हम समझे नहीं।" कहेन, "आप समझे नहीं?" कहे, "नहीं।" कहेन, "जौन इत्र के शीशी लाया है ना, राधा कृष्ण होली खेलत रहन, वही बर्तन में डाल देन, तो उनके पिचकारी में चली गए, तो पिचकारी से सारे इत्र उनके शरीर में चली गए, शरीर में होइ गए। आप चले जाए राधा कृष्ण के मंदिर में दर्शन कर आवें, देख आवें।" तो भाई सेठ चला गएन, भाई राधा कृष्ण के मंदिर में गएन, खड़ा भएन। तो उनके इत्र के शीशी के खुशबू महक राधा कृष्ण के ऊपर आवत रहे, महक आवत रहे, गमकत रहे। तो कहेन, हाथ जोड़न, कहेन, "धन्य है, इत्र के शीशी हमार तो स्वीकार कर लेहन राधा कृष्ण, तो बहुत बहुत धन्यवाद होई कि हमार स्वीकार कर लेहन।" खुश होइ गएन, आयन हुआँ से भाई, महात्मा के पैर पकड़ लेहन, रोए लागेन। तो कहेन कि आपके शीशी, आप इस शीशी से आवा तो धन्य है, आप तो भगवान हैं, आप रूप भगवान हैं। तो उनके भाई महात्मा रोए लागे, उनके मुँह सारा भीज गया आंसू से। अब उनके सेठ के आंसू गिरे लाग, आंसू से भीज गए सारा। उनके इतनी खुशी कि हमार स्वीकार होइ गए, इतना इतना हम जौन करे सब हमार माँ वो होइ गए, राधा कृष्ण प्रसन्न होइ गए, खुश होइ गए। ऐसे कहानी है, आप सबको अच्छे लागे तो देखें, अगले वीडियो में फिर मिलब कल।